बानी, एकदम भागा चला जात बाट्यो। जल्दी जल्दी आओ, एकदम जल्दी जल्दी, हमरे पास रुके के टाइम नाही ना। पता नाही कहाँ के जल्दी बाटे, रुके के नउआ नाही लेत बाटे, भागा चला जात बाटे दुनो भाई आगे आगे। अरे अम्मा हमार अकेलन होइहैं, एकदम हड़बड़ान घबरान होइहैं कि कहाँ सब चला गया हमका अकेले छोड़ के। जब देखो तब अम्मा, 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 अम्मा रट्टे रहिहैं, जैसे अम्मा ना होइ गइन, कहूँ के भगवान होइ गइन। साथे रहें तब्बो अम्मा, ना रहें तब्बो अम्मा। हमार तो जीव कचाए गए बाटे दादा, अम्मा, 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 अम्मा सुनत सुनत। भौजी एकदम कछुआ के चाल चलत हिन। हाँ, दहजरा के पुतवा करेठवा, कछुआ के चाल, बड़ाए बाटे हमें कहाए वाला, तोहका कूद कूद चली। घर मा तो कूद कूद दौड़ दौड़ चलत ही, हियाँ का होइ गे भौजी, गोड़वा में जाता बांध उठा? हाँ, तू तो हमार चाले देखा करत हो, मेहरा कहूँ के। यह देखो दादा, चिढ़ गई, लाग मिर्ची। अरे तू ओकरे मुँहे ना लागो, चलो चुप्पे, उ नागिन हुए नागिन, जहरे उगली। अरे धीरे चलो हो, हम थक जाइत बाटेन दादा, एकदम दूनो के दूनो मिला उड़ा चला जात बाटे हो। हेरा जइहें अम्मा तो हेरा जइहें, वैसो कोनो काम के तो बाटिन नहीं, दिन भर खटिया टूरत रहथिन और हमें गरियावा करथिन, बस। ए कलुआ। हाँ भैया। अरे इनसे कहि दियो, घर दुआर खेत बारी कुल अम्मे के नउआ बाटे और उनके अकाउंट में 10 लाख रुपया पड़ा बाटे, तब देखो इनके कमाल। अरे भैया, घर दुआर खेत बारी तो अम्मा के नउआ बाटे, लेकिन अकाउंट में कहाँ 10 लाख रुपया पड़ा बाटे, 2 लाख रुपया तो बाटे। अरे तू कहि के तो देखो। देखो, देखो, कैसे फुसफुसात बाटिन। अब नाही देर होत बाटे अम्मा का हेरे का। बस हमहिन का अकतुआए बाटे, हमहिन का हड़बड़ाए बाटे। हाँ नाही तो। अरे हे, ई भरत मिलाप ना, घरे जाए के किहो दूनो जने। अबहीं हियाँ सीधे से चलो। अरे भौजी, हम तो ई हिसाब किताब लगावत रहेन दादा कि अगर कहूँ अम्मा हेराए जइहें तो केतने के नुकसान होई। तो केतने के नुकसान भय? का हिसाब लगायो? अरे चारों तरफ से नुकसाने नुकसान है, बस तू यह इतना जान लियो, घर दुआर उनके नाव, खेत बारी उनके नाव, और तो और बैंक अकाउंट में उनके 10 लाख रुपया बाटे। 10 लाख, घर दुआर, खेत बारी, और तो और 10 लाख रुपया उनके खाते मा। अरे दादा, ई बुढ़िया तो बहुत काम के चीज है, तब तो ई बुढ़िया का ढूंढे का पड़ी। अरे हमार अम्मा, अरे हमार महतारी, अरे हमार अम्मा, कहाँ छोड़ के चली गई अपने बिटिया का दादा? अरे भैया, भौजी तो बड़ी जल्दी रंग बदल लिहिन आपन। इतना जल्दी तो गिरगिटियो नहीं रंग बदलत होई आपन। हम कहत रहेन ना तुहसे, अब आगे आगे देखो इनके कलाकारी। अम्मा, हमार महतारी, कहाँ चली गयू तू हमका अकेले छोड़ के दादा? कहाँ रहि गयू? अरे अपने बिटियो के ख्याल ना आइस तुमका तनिको, हमका ऐसे छोड़ दिहू। अरे रहि जाओ, रहि जाओ, अबहीं पता नाही बाटे कि हेरान हइन कि नाही। उ जगहिया पे पहुँचे दियो जहाँ छोड़ के आवा गया रहा, तब ओकरे आगे आपन प्रोग्राम देखाई जौन देखावे का होई। हमरे जज्बात का कोनो वैल्यू नाही बाटे केहू का। कहत हैं, बादी में प्रोग्राम देखायू। अरे तोहार जज्बात, आग लागे ऐसे जज्बात का। हमें कुल पता बाटे तोहरे बारे में, समझियो? नौटंकी मेहरारू। हाँ, तुहका तो नटके लागी। का हम अम्मा से प्यार नहीं करते? नाही, नाही, तू बहुत प्यार करत हो। ई हमार मर्द ना और फूंके लायक बाटे दादा। हाँ, नाही तो। चलो, अब नाही देर होत बाटे का, जौन खड़ा होइके हमार मुँह ताकत बाटे, हमरे मुँह से फूल झरत बाटे। आगे देखो, हमका ना देखो। कलुआ, चल। अरे दादा। बत्तीसी ना देखाओ आपन, सीधे जल्दी जल्दी चलो, अम्मा हुआँ परेशान होत होइहैं। केहू का चिंता नहीं बाटे अम्मा के, कहत रहन कि रुकी जाओ, रुकी जाओ, उनका जगा लियो तो चलो, लेकिन तू मान्यो नहीं, छोड़ के चला आयो। हम चला आए रहन कि तू? हाँ, हम तो कहते रहन, तू जो ना आवत्यो तो का हम अकेले चली आइत? बड़ी दल बदलू मेहरारू बाटे दादा। भैया, तू भौजी के मुँहे ना लागो, जीत ना पइबो। बेकार मा कूटा जाबो, तुहे मार पीट दीहैं। चलो जल्दी जल्दी, तोरे सबके तो परगवा नाही फनत बाटे दादा, अम्मा के कोनो चिंता नाही बाटे केहू का। चलो भैया, चलो जल्दी, भौजी का अम्मा के बड़ी चिंता होत बाटे। अरे, अम्मा हमार कहाँ चली गईन? यहीं तो छोड़ के गए रहन, कहूँ देखातो नहीं बाटिन। यही दरे तो पड़ी रहिन। ई सब तोहरेन चक्कर में भय है, तोहरेन मारे हम छोड़ के गए रहन, नाही तो हम अपने अम्मा का कब्बो कहूँ छोड़ ओड़ के जाइत वाइत नाही। ई मर्द बिल्कुल सही कहत बाटे दादा, लेकिन हमहू का करी बहिनी, एतना गंदा डेकार मारत रहिन, एतना बदबू आवत रहा कि काव कही, हमसे रहाइस नाही होत रहा। यही नाते हम आपन नकुना दबाई के भागेन हियाँ से। केतना दाई हिलाएन डुलाएन, कइयो आखर गोहराएन, तब्बो नाही जागिन, तो का करी? जगाए के अपना सथवे लइके जाइत, ऐसे ही अकेले छोड़ के ना जाइत। अरे बहिनी, अब का करी हम, जो नाही मिली बुढ़िया तो मजे के नुकसान होइ जाई। देखी अगली बगली, केहू से पूछी जाची, कौन पता मिलिन जाए। तोहरे सब हियाँ देखो, हम ओहरियन जाई के देखी थन, पता लगाई थन। हाँ देखो, हेरो खोजो कलुआ, पता लगाओ कहाँ बाटिन अम्मा। हाँ भैया। कुछ कहो, बोलो हो। बात ना करो तू हमसे, तुहें देख के हमार खुनवा खौलत है, रिसिया लागत है, यही नाते चुपाई मार के खड़ी रहो। अरे दादा, ई मर्द तो बहुत भड़कत है, बतिया नहीं सुनत बाटे हमार। का करी, ई टोपिहवा से पूछी। कहो भैया, एक ठो मेहरारू पड़ी रही यही दरिया पे, आप देखे हो का? अरे कौन सी औरत, जो सफेद सफेद साड़ी पहनी थी? हाँ, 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 हाँ। जो गेंडा जैसी थी? हाँ, हाँ भैया, हाँ। तू काहे के नाते हाँ कहियो? अम्मा हमार गेंडा जैसे हईन, तुहें गेंडा लागत हिन? और नहीं तो का। अरे हम कहत रहेन कि पहले बात तो पता चले, कहाँ गईन, एकर खबर तो पता चले। गेंडा कहे चाहे जौन कहे, ओसे कौन फर्क पड़े वाला है? ये तो अलगही लइके उड़े लागत है। केहू के कहे गेंडा होई जइहें। अरे ऐसे चिढ़बो ना तो केहू बतइबो ना करे कुछ, समझेव? यही नाते हम हाँ हाँ किहन है। बुरा तो हमहू का लाग है बहुत, लेकिन का करी, समझतो नहीं बात का, अलगही लइके उड़त है। हाँ भैया हाँ, वह गेंडा जैसे औरत। अरे, मैं तो सोच रहा था, क्या दुनिया में ऐसे भी प्राणी हैं, ऐसी भी औरतें हैं? मैं तो परेशान हो गया उनको जगा जगा के, लेकिन वो मोटी औरत उठने का नाम ही नहीं ले रही थी। और जब भी मैं उठाने की कोशिश करता, गैस वाला डेकार मारती थी, इतना बदबू आता था कि क्या बताऊं। तब तो पक्का वही थी। हमहू भैया जब जगावत रहेन ना सुबेरवा, अरे दादा, ऐसन विषैला डेकार मारत रहिन कि हमका भगते बना। सही बात कहत बाट्यो, पता नहीं तू कैसे सूंघे दादा, ई हमहिन जानी थन, हमार जेरे जानत है। अरे अब मत पूछो, कैसे कैसे मैंने भगाया है उसको और कैसे कैसे जगाया है और कितना कितना बदबू सहा है, मैं ही जानता हूँ। पता नहीं कैसी कैसी औरतें रहती हैं इस संसार में, इस दुनिया में। वो कौन है तुम्हारी? हमार सासू अम्मा हईन भैया। अरे दादा, कैसे झेलती हो तुम? अरे भैया, तू ना समझबो हमार दुख। देखो, तू 10 से 15 मिनट में समझ गयो, उनका जान गयो। हमार तो पूरी जिंदगी उनके साथ बीता जात बाटे दादा। अरे अरे, क्या करोगी, तुम्हारी किस्मत ही खराब है। अरे भैया, अब ना पूछो, कैसे दिन गुजरत बाटे दादा। कहो, उनसे तू अम्मा के पता लगावत हयू कि आपन दुखड़ा सुनावत हयू? अरे बात पड़े पे मुंह से निकर गए हमरे दादा अपने मन के दुखा, नहीं तो हम कहाँ केहू से कुछ कही थन। कहो भैया, हम तुमसे कुछ कहन है का? अरे नहीं नहीं बहन जी, आपने तो कुछ नहीं कहा। ये कौन है तुम्हारे, जो तुम्हारे पीछे खड़े हैं? अरे मनसेधू हैं हमार भैया। लग रहा है जैसे शादी के पहले लड़का नहीं देखा था आपने। काहे भैया, ऐसे काहे कहत बाट्यो? अरे तभी किया होगा शादी, नहीं तो तुम कहाँ और ये कहाँ। तुम हूर की परी और ये तो जैसे लगता है कचरे का डिब्बा। अरे अब तो हम कुछु नहीं बाटेन भैया, बियाहे के पहिले एकदम सुंदर नारी, बढ़िया गोल मटोल, एकदम सफेद दूध के जैसे, जे एक बार देखत रहा, तेके तो निगहिया नहीं काम करत रहा, ते हमहिन का देखत रह जात रहा। अच्छा अच्छा होंगी, अभी भी आप बहुत सुंदर हैं। अरे आप तो चांद का टुकड़ा लग रही हैं और ये तुम्हारे पति जले भुने मेढक लग रहे हैं। कहो हुस्न के परी, उ बैठे बैठे मेहरात बाटे और तू खड़े खड़े हमार बेइज्जती करवावत बाटियो, तोरे शर्म नहीं लागत? आए, अम्मा का ढूंढे चले का है कि ये कुल पंचायत करे के बाटे तुहैं? चलो, नाही कहत बाटेन हम कुछु। चिढ़त काहे का बाट्यो? जैसे रूप बाटे, वैसने तो मनई कहे ना। अब हम सुंदर हएन तो हएन, हुस्न के परी हएन तो हएन। केहू हमरे नजर से देखे तो पता चले सुंदर है कि नहीं। सब केहू बेवकूफ बनावत रहत है तुमका। हाँ, तो तोहार नजर बाटे खराब, डॉक्टर का दिखाइ दियो, चश्मा बनवाइ लियो। हमरे नजर से देखे तो एक तो चिंपांजी जैसे शकल है, ऊपर से हरकत ऐसे करत हो कि हमार पूरा दहिया सुलगिन जात है। चलो, हमरे मुँहे का ना ताको। जा रही हैं क्या बहन जी? हाँ भैया, जाई देखी गेंडा कहाँ बाटिन, मतलब हमार सास कहाँ हईन। हाँ, जाइएगा, ढूंढ लीजिएगा, लेकिन फिर लौट के इधर ही आइएगा। काहे को आइएगा? तुम्हारे दुकान में फूल बिछे हैं क्या, जो मनई सूंघने आइएगा? आए? भाई साहब तो बहुत चिढ़ रहे हैं हमसे। चिढ़ नहीं रहा हूँ, मन तो यह करत बाटे कि यहीं पटक देई तुमका। अरे दादा, इतना शक्की मर्द है कि का बताई। थोड़ा देर कहूँ अगर केहू से हंस बोल दियन, तो वहीं आपन लक्षण दिखाई दिहे सबका। बहन जी, भाई साहब बहुत खतरनाक, बहुत ज्यादा खड़ूस इंसान हैं। तू ससुर नहीं के फिर बोले। अरे भैया, अब ना पूछो हमरे जीव के हाल, जैसे महतारी वैसे बेटवा। चलो सीधे से चुप्पे हियाँ से, नहीं तो एक देबे ना तो यहीं धड़ाम से गिरबो, बेहोश। सामने, जलकुंडा मनई, झरहा मनई। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।